काव बनाए डारे? आ देख नहीं लेती काव बनाए डारे ना। एक तरह के दाल बनावा, भिंडी के भरुआ सब्जी बनावा है, आ जौन है कि एक तरह का जौन है कि आलू मेथौरी का सब्जी है, रोटी है आ भात है। आज कुछ ज्यादा नहीं आइटम साइटम बनाए डारे। अब लिया, मने बनाता आफती ना बनाता आफती। अब रोज खिचड़ी उसाए के धर देता रहे, तो कहत रहे कि रोज खिचड़ी उसाए के धर देती हैं। अब घर में सिलेंडर आइ गवा है, अब तरह बेतरह का आइटम बनाई थे, तब तुमका परेशानी प्रॉब्लम है। अब मोछा काहे टेढ़वाए ली है कलुआ का बाप? ले, अब त सीधी कइ ली ना। खा लिया खाना, खा लिया, मारी इतनी एक्साइटमेंट है खाना देख के कि खाए नहीं रहे। खाई लिया नहीं, जुड़ाई सिराई जाए, निकल न लागे फिर। चली हम तनी के धंधा कई लई जाए। हम का सोचे रहन कल्लू का बाप, चल तू तई मइके घुमाए लऊ तू, चले अब लड़िकवन का छुट्टी होई गए तो घूम घामी आई जाए। का करे के नैहरे जइहा, नैहरे चली जइहा, ड्यूटी डाटी हमहू करी थई, हैं? आखिर कैसे को खाना बनाई, जौन भैंसिवा पाले हैं, हैं? को चारा पानी हियाँ करी, हम तो चले जावा करबे कामे बा। देख लिया, तिनकेन में ठंडाई जात है, तिनकेन में गरमाई जात है। मने अबे खुश रहे, अब देख लिया, नैहरे जाए के नाम पइहाँ, सब आदमिन के नानी याद आवे लागत है, जतने पति हैं सब। सबका फिर काम धंधा याद आवे लागत, जैसे बेही के आन खाली कामे धंधा करे खातिनी, अउ कौनो काम नहीं न हमारे। नैहरे तो हम जाइन के रहा, बनाई खवाई दी तो तुमसे हम बतलाई फिर। जाई जा, हम धरे उठावे, बासन वासन मांजे का है, जौन कम में जस्ती पारे घोरवा लगाई दिया, हम दई जाबे आए। जब देखा जब नैहरे तैयारी रहती हैं, अपने घर मा मनई रहे का चाही, जौन है जिम्मेदारी समझे का चाही। और भैंसी पाले हैं, अब हियाँ बताओ, जैसे हियाँ हमहू ड्यूटी चले जावा करबे तो कहि के माथे छाड़ के जइहें, कहूँ से तो इनके बनी नहीं पटत है, ना तो इनसे मझली भौजी से बन पटे, ना तो बड़की भौजी से बन पटे, को आखिर चारा पानी करी हियाँ। खाए ले तो खाए के काम धंधा फिर करी। बड़की जीजी, ले मझली ले, बड़े मौके पाए गई, तहारी बनावा रहे, खाए ले। अरे नहीं बड़की जीजी, अब्बे हम खाबे न जानियो। ए बड़काई जीजी, सिलेंडरवा खतम होइगा हमरे घर में, तोहरे घर में एक्स्ट्रा जौन भरवाए हुए, दई दिया हमका तई, जौन है बिटिवा का बाप कहिया ड्यूटी जाए का दियार होती, हल्दी से बनाई दई। का बच्ची मझली, तोहूँ जौन बातें करत है, अब की ये महीना में हमरे पैसा रहा नहीं बहिनी, तो सिलेंडर विलेंडर भरावा नहीं ना, हम तो चूल्हे पे बनाई थे बहिनी। का बात कर रहे बड़कई जीजी? अरे मनई, सिलेंडरे पे यहाँ गर्मी बनावे लागत खाना, हम जानी भराए धरे होई एक्स्ट्रा तो ले आई जाए। बताओ भला, चूल्हे में खाना बनाए रे, हमरे तो बस के नहीं दादा, ई बीत के सड़ी गर्मी में चूल्हे में बनाउबा। हे बच्ची, छोटका खिया देखा, कलुआ के महतारी खिया सिलेंडर है, वही के खिया दुई दी ठैया, एक लगाए होई तो एक तो भारा धारे होई, ले लिया जाए। जा बड़कई जीजी जा, तुमहू जान जान के चंदार तू है। का होइगा बहिनी, मने काहे चंदारी था? अरे वहाँ तोहार देवरानी आ, जैसे हम तोहार जेठानी आहिन, छोटकी तोहार देवरानी आ, एमा चंदारे वाली कौनी बात? मांग लिया जाए। हाँ, मानी तोहार वही के बन नहीं पटत ठीक से, कहीं कबार लड़ाई होई जात है, लेकिन का भवाए तो देवरानी नगर चीज बत मनई के चुकी जात, अपने जेठान देवरान से मांगी जात है। तब तुम का चाहत हो बड़की जीजी? हैं? वो हमसे मुँहे सूधे बात नहीं करत है, हम जाई बड़ी होई के जेठानी बनी के वैसे हम गैस सिलेंडर मांगई। मने हमहिन छोटी बन जाई, मने सब धर गर्ज हमरे पारी बड़की जीजी, मने हमहिन का छोटी बनावा कर तू बड़की जीजी, जब देखो जब। वही से तो हम सिलेंडर ना मांगब, चाहे जौन होई जाए, चाहे पूरे गांव भरे में हमका मड़ारी मारे का पारे, लेकिन बनौबे तो हम गैस सिलेंडरे में खाना। यह हमार बात ध्यान से सुन लिए बड़की जीजी, हम चूल्हे में तो खाना ना बनौबे तनी गर्मी में यहाँ। तो कइका सुनावत रे, चूल्हे में बना चाहे गैस सिलेंडर में बना, बड़की जीजी का करें, वही अलग है, तुम अलग। OMG, पीछे से सासू माँ हमारी बातें सुनती हैं फर्दी लाग के। देखो, ज्यादा हियाँ इंग्लिश पोके के जरूरत नहीं ना, ठीक है? अपन काम कर जाए। अरे तुम तीनी देवरानी जेठानी अलग है, चाहे चूल्हे में बना, चाहे गैस सिलेंडर में बना, चाहे सरगई जा, लेकिन हियाँ से निखर। ए बूढ़ा, हमार सरासर ई त बेइज्जती होई रही। हम बड़की जिज्जी के दुआरे आन, ठीक है बूढ़ा? तुमका बुआले के तमीज नहीं, किंचा कही भी पतवाहन से बतलाए का चाही। जय भी बड़की जिज्जी तुहार पतवाह है, वही तरह वतनहे दर्जा हमारा होई घर मा, वतनहे अधिकार खड़े हुई का है। काहे का अधिकार है तुहार खड़े हुई का? आय? एक एक हिस्सा, एक एक सुई में तीन तीन खंड करत गई नानी होरी, बंटवारा कराए लियत गई है आय। और सबसे कम बड़की पतवैया का यहाँ घर दुआर मिला हिस्से में है। तोहार पंचन का तो महल मिला, महल, आय? और सबसे कम मिला नानी होरी, जो कही तो रहन वह वाला घर बड़की का दई दिया जौन नौका बनाए, लेकिन ना, दुई जनी अपने अपने मनमर्जी का कार्य है, अलग अलग नीक नीक घर लई लिया है, आय? अब बड़की कहिया यहाँ मिला पुरान धुरान घर, त बच्ची होरी जात जाओ हियाँ से, हिस्सा मांगे कौनो जरूरत नहीं ना। आ ना त हमका दुई जनी रोटी पानी पूछा, ना तुम पूछा, ना छोटका पूछा कहीं, जब से अलगे उझा भवा है। चली आई हियाँ सिलेंडर मांगे, सरगई जा, हियाँ मांगे जांचे के जरूरत नहीं ना। ये बुढ़ंचा ये, हम तुमसे नहीं मांगी थे, हम मांगी थे बड़की जिज्जी से, ठीक है? काहे का दे दिए, घर के मालकिन हम है ना भाई, जौने घर मा बुजुर्ग रहत वही घर मा मालिकाना चलत है। आ जा हियाँ से निकल लिया, नहीं बताऊ भाई, जैबी तो नानी होरी हमका तुम रोवाए हो है दोनों जनी, हैं? नानी होरी मांगे चली आई सिलेंडर, चूल्हे में नहीं बनाई सकती खाना, अंग्रेज के औलाद बानी, अंग्रेज के औलाद। हाँ तो और का अंग्रेज के औलाद नाहिन बुढ़ंचा, सिलेंडरे में खाना बनावे वाली अहिन शुरू से, चूल्हे पूल्हे में खाना नहीं बनाई तो ठीक है। सिलेंडर तो हम गाँव भरे में चाहे जहाँ मांगी मांग के रहब, आ सिलेंडरे में खाना बनउबे, वीआईपी मनई है ना, चूल्हे उल्हे में खाना नहीं बनाई हम बड़की जिज्जी की तरह। भगती हियाँ से नहीं, अपन मोंगारी उठे, भग हियाँ से, भग, चल हियाँ से, चल हियाँ से, हम कही चल दिया हियाँ से चुप्पे। हाँ, हाँ, जाई तो बुढ़ंचा, हमरे कौनो शौक नहीं लागी हियाँ बैठा का, ठीक है, जाई थे। जौनी तना भगाए रही हो, मलिकाना जनावे चली, मरि के ते होई जाए, भगवान के प्यारे होई जाए, तो सब बड़की जिज्जिन का होई जाई। हाँ, जौनी कहती रहत हो, जौने पतवाहन कहिया अपने दाम में रखे कोशिश करतू है। अब पतोहिया तोहू से बताए दई थे, ई दोनों कहिया कुछ दिए का जरूरत नहीं, बताए दई थे। जौनी तना ई परेशान करी ना अलगे उझा करे मैया, कुछ दिए का जरूरत नहीं, तो ई का बताए दई थे। ई अपन अपन अलगे उझा करे वाइन है ना, तब रहई चाहे जस रहई, चाहे सिलेंडरे में बनावे, चाहे लकड़ी फाटन में बनावे, चाहे खाए, चाहे मरे, चाहे जस रहई, हमसे नहीं मतलब है। हमार बेटवनो का अब हमसे नहीं, दोनों से उनसे मतलब है। जब 7 दिन अपनी अपनी मेहरियन का अलगे उझा करावे मैया, तब रहई लइके, चाहे जस, चाहे नीमन पातर, झूर सूख पात, चाहे जौन खाए, तोही का हेल्प करे के जरूरत नहीं पतोहिया, हम बताए दई। काम धंधा ना करे खातिर अलगे उझा मचाए दीहिनी। हम कहाँ से दे दिया बे सासू अम्मा सिलेंडर? हम तो खुदन चूल्हे में खाना बनाई थे, हमरे लगे तना पैसा नहीं कि हम गैस भराई लई। हाँ तो फिर का, ठीक है, बैठे दियो नानी हुनका, सिलेंडर मांगा हियाँ, अपना तो हियाँ पुराई नहीं रहा सिलेंडर, इनका हम कहाँ से देवाई दई? का करी बहिनी भगोले का महतारी, हम जौन चीज बा त जेके घर से लई थे, नाप तौल के हम तुरंतई चट्टई दिए आई त मनई कहे वाला ना रही जाए। अब आजकल त मनई देखी कौनो चीज मेहरिया लई लेती, चीज बा त कहू घर से नाप तौल के त देती नहीं न, भुलवाइन देती। लियो बहिनी अपने उर्दे का दाल पकड़ो, वही दिन लई गए न है बहिनी फरा वरा बनावे खातिर, और सब जने बढ़िया खाएन पियन। अब हमरे दरी गए तो अब तुम अपन लई लियो। का करे कहिया लइके आए रहे, हम तो कहा रहे कि धई लिए कटरवा दाल का हुआ, हमरे कमी जस्ती पड़त हम तुमसे मांगी ले, तुम्हरे कमी जस्ती पड़त तुम हमसे मांगी लेतु है। यही तना काम चलता है टोला मोहल्ला मा। का करी बहिनी, मांगे तो यहाँ हमारे दू दू ठई जेठानी है, लेकिन हम केहू के घरे बहिनी एहसान नहीं लिए जाइत है। जेठानिन के घरे तऊ न जाए के चाही, हाँ बड़की जनी मंझिला है, लेकिन हम केहू घरे नहीं जाइत बहिनी। एक तोहरेन घरे चली आइत है, काहे का अपने घर परिवार में यहाँ न जाए के चाही। अपन तोहार घर से हमार घर से लेन देन चले करत है। हमहू तो बहिनी अपने देवरान के घरे कहियो मांगे नहीं जाई, जही कुछ लिए खुआ तोहरेन घरे दौरी चली आइत है। अपने देवरान जेठान से मांगो, काहे का एहसान करई और काहे का मांगई। हियाँ तो यह छोटकी बैठी, का करे कहिया हमका, जौने काम से आन हम भगोले का घर में आए ना, का करे का हमका छोटकी से मतलब। आओ बच्ची मंझिला, आओ, आज हमरे घरे कैसे चली आयो? का करी भगोले का महतारी, बहुत जरूरी काम से चली आवा है, तई हेल्प कर दे तू हमारी तो। कौन काम परिगा बहिनी, सबेरे सबेरे कौन लहसुन हरदी मिर्चा धनिया कम परि गई? ए बहिनी, लहसुन हरदी मिर्चा धनिया तो सब हमरे लगे हवई, लेकिन लहसुन हरदी मिर्चा धनिया बनावे खातिर तो कुछ हुए के चाही। कहा है का तू मंझिला, मने हम कुछ समझा नहीं ना। हाँ, हाँ, समझाइत है। उ का है ना बहिनी, सबेरे सबेरे जाइत रहन खाना बनावे, आ हमरे घरे सिलेंडरवई खतम होई गवा है, आ हमरे बेटवना का बाप कहिया ड्यूटी जाए का बेर होती है, तो गैस सिलेंडर चाही बहिनी, भरा धरा हुआ दई दिया, हमहू बुक करे हन, आई जाई जैसे तुमका हम दई दिया बे। ए बहिनी, जौन चीज मांगे आई, जौन हमरे घरे हइये नहीं ना। अब गैस सिलेंडर हम भराए नहीं बहिनी, मनिहो ना 2 महीना से। हमरे बेटौना का बाप का जनी बम्बई से पैसे नहीं पठाइस, तो कहाँ से हम भराए लई? कहीं नहीं है, चूल्हे में यहाँ खाना वाना हमहू बनाई था 2 महीना से। अब गैस सिलेंडर है महंगे बहिनी, हमरे लगे पैसा नहीं ना। अच्छा, तो टोला मोहल्ला वालिन से गैस सिलेंडर मांगे दौरी जाती। हमरे घरे तो भरा धरा, लेकिन हम तो न दियाब। चलो बहिनी, हम तो जानी भरा धरा होई तो ला मांगी लई जाए। अब का हुआ बहिनी, कई घरन चली गई ना बहिनी, लेकिन केहू के घरे गैस सिलेंडर नहीं मिला। तो बहिनी का करिहा, फिर चूल्हे में यहाँ बनाए लिया। का हुआ, अपने गाँव देहाती आए, शहर तो आए ना, गाँव देहाती में यहाँ तो बहिनी चूल्हे में खाना बन जात है। दिक्कत तो शहरन में यहाँ परत है कि जौन लकड़ी फाठा चूल्हे का नसीब नहीं ना, गैस सिलेंडर बिना काम नहीं चलत है। आ नहीं तो का करे, तोहार देवरान का या छोटकी खड़ी है, यही के घर में भरे धरे हुई है, यही से मांगी ली। मांगे तो मांगे आपन मुंह खोल के, तो हम देखाई इनका हम खोल के। नाही बहिनी, हम चलित, हमका केहू से मांगे के जरूरत ही नहीं ना। इनसे भला हम मांगब, मांगे क होई तो हम छोटकऊ से ना कहि दियाबे, काहे कि इनसे हम कहबे? वो घर का मालिक छोटकऊ है, चुप्पे से हम छोटकउए से ना मांग लियाबे। चली जाई, जाए भाई, हियाँ बैठी देख के आई भला घर इनके। होइहैं छोटकऊ तो उठाए लेउबे, ना तो इनसे बोले के परी, ना तो मांगे के परी। देख लिहा भगोले के महतारी, देख लिहा, बड़ी टेकिन है यह मंझली। मने लड़ाई दंगा कौनो ना बात ना चीत, बात है से बात नहीं। आ देखे, हमसे ना मांगी सिलेंडर, पूरे गांव भरे में गौंड़री मारी आई, टोला मोहल्ला भरे में गौंड़री मांगी आई, लेकिन हमसे काहे का मांगी? हमसे मांगी तो कहूँ छोट ना होई जाई। यह तो देवरान जेठान मा रहत ही है, कौनो चीज बात त केहू से कहू मांगा नहीं चाहत है। तो का करे, हमसे मंगती तो हम इनका जवाब ना देइत अच्छे से, का हम इनका देइत चीज बात, तो काहे का हम दियाब? जब गांव भरे मांग आई ना मिली तो हमसे मंगी है, हैं? काहे का हम देइत? हमका तो लागत गई होइहैं बड़की जिज्जी लगे ई मांगे, लेकिन बड़की जिज्जी 2 महीना से खाना चूल्हे में बनौती, उन्हों के लगे सिलेंडर नहीं। हाँ, हाँ यार, निखर रहे, निखर रहे ड्यूटी पे, एकदम बस रेडी है ना, अपन गाड़ी लेके बाहर आ निखारी के। चलो छोटकी तो हुआँ है, छोटकऊ से मांग ले सिलेंडरवा। बस, बस, रखा फोन, तब तो हम निखारी। हाँ भौजी, बताओ, कौनो काम है का? ए छोटकऊ, थोड़ा बहुत इंपॉर्टेंट काम रहा, जरूरी काम, थोड़ा कुछ मांगा आन है। कौन काम रहा भौजी? छोटकी तो है नहीं, का लिए का है तुमका? वही से कुकुर से को मांगी, वही से तो मांगे न खातिन तो हम पूरे गांव भरे मड़रायन कि वही से ना मांगे के परे। अब वह नहीं भगोले के दुआरे बैठी, हम हियाँ चुप्पे से मांगे लई जाई। अरे छोटकऊ, ऐसी कौनो चीज नहीं कि छोटकिन से मांगे के परे, तुमहू दई सकत हो। ओ सिलेंडरवा हमरे घर का खतम होइगा तो दई दे तू, हमहू बुक करे है ना, आई जाई तो हम दई दियाबे फिर जल्दी से। आओ धरा है तुम्हारे घर में भरावा, दई दियो। हाँ, हाँ भौजी, धरा तो है, देखा भाई हम निकाल के लाई था, अच्छा दई। चलो बनी गवा काम, है नहीं तो वैसे कुकुर से बोलाई का ना परी, हमार काम होई जाई। छोटकऊ बढ़िया है, कौनो चीज बात मांगब, आओ, जौन है कि अपनी मेहरिया का नहीं होना, चुप्पे दई दिया, चुप्पे जाबे लइके बढ़िया आराम से, काम चलाओ, हमार वाला आई जाई तो हम इन्हें छोटकऊ का पकड़ाई दियाबे। नहीं तो वैसे हरामखोर से बोले की जरूरत ना परी हमका। हले भौजी, ले जाओ, आ जही आवे तो आराम से दिहा, कौनो जल्दी नहीं ना है। ठीक है, जैसे नहीं छोटकऊ, जैसे हम तुमका फोन कई दियाबे, आ जौन है उठाए ले जाओ घर से। ठीक है भौजी, यही मा का, जैसे ये घर मा धरा रही, जैसे वह घर मा धरा रही, का हुआँ कौनो बाहिरी आई हूँ, अपने घर के सबे आई हूँ, जाओ ले जाओ। ठीक है भौजी, हमहू निखरी ड्यूटी पर का, हमका देर होती है। ठीक है छोटकऊ, जाओ। अच्छा चलो, छोटकऊ तो निखरी गए, हमहू इठे से फूटी लई। अब वहाँ बैठी हरामखोर भगोले घर मा। चलो हमार काम बनी गवा, जल्दी से खाना वाना बनाई जाए, बेटवना का बाप का पठाई ड्यूटी पर। पूरे गावन गावन सिलेंडर मांगे पहुंची गई, लेकिन हमरे घर इनका दुश्मन देखान है, हमरे घर मा नहीं मांगी सकती। वही ठऊ भगोले घर मा हम मिलेन, लेकिन ना कही सकी एको बार कि छोटकी तोहरे घर मा हुए तो दई दे सिलेंडर। ना भाई, हम सबसे पक्की दुश्मन आहिन। अब मांगे कौनो चीज बात तो अब इनसे बतलाब कि पूरे गांव भरे मांग या कौन जरूरत ही हमका। देवरानी जेठानी में इतनो ना दुश्मनी करे के चाहिए कि मनई केहू के घर से कौनो चीज बात ना मांगे। बतावा भला, पूरे गांव भरे मांगे, खाली हमरे घर इनका दुश्मन देखान। हम तो सोची सोची हमरे गुस्सा लागत है कि बतावा भला, वही जग पर भगोले घर मा हम मिला, आ वही के घर मा मांगती सामने न हमरे, हमसे ना बोली सकी, इतनी बड़ी हम दुश्मनी हन, इतना बड़ा हमका दुश्मन माने बैठी हैं। का शादी बियाह करिहैं अपने बेटवा कइहाँ, बियाह करे लायक का होई, का बिना बोले काम चली जाई? तब नहीं है मुँह से बोलिहैं, हमका बोलइहैं। बताओ ले भला, इतनी बड़ी दुश्मन हम बनी गयन। का करे कइहाँ हमका? अब दोबारा कुछ बोले तो इनका हम जवाब द्याब। बड़की जिज्जी, जब तोहार दोनों देरनिवा गैस सिलेंडर मा बनौती, तुमहिन काहे लकड़ी ढोतू? अरे तुमहू भराए लीन करो, गर्मी में यहाँ काहे का छुट्टी मिल जाए। का करी बहिनी, कही तहाँ हमरे घर मा तो भरौती नहीं तो का करी। अब लकड़ी कंडन मा यहाँ गाँव देहात मा काम चल जाता, का करे गैस सिलेंडर का जरूरत ही। हमरे घरे आए ना बहिनी मंझिला मांगे, तउन बहिनी हम कहा कि हम तो 2 महीना से नहीं भरावा। अब बहिनी कहा छोटका से मांग लिया, हमरे घरे में बैठी रही, लेकिन ना मांगिन। अब एक ही बात छोटका से मांगी लाई। तब का भा बहिनी, उनका काम चलक चाही, चाहे जस मांग जांच के लाई, का करे का हमका। बहिनी हम अलग, वी अलग, वी अलग। अब हमरे जतना जुरी जुहाई वतना करब, हम तो लकड़ी कंडन में बनाए लईत। वह है तो हमहू कहा बहिनी, कम से कम 2, 4, 6 महीना गैस सिलेंडर का पैसा बच जइहैं, थोड़ा मेहनत कइले आप तो। चली देखी, चले हमार सासू अम्मा बनाती हुई, आज संझा होई गई, अब चाह पानी बनावे का पारी। काहे छोटकी मंझली होरी नहीं पूछती का खाना का? वही दुइ जनी बच्ची पूछे तो काहे हमार मुँह निहरबई करे, घास पतेरी के चली आई तब्बो, तब्बो न सोचिहैं कि ला बूढ़ा अकेले बैठी तो ला भला चाहे पानी दे आई जाए बनाए के, लेकिन ना, आ सासू अम्मा जाती हैं उनके दुइ जन के दुआरे तो ना देती, भले पी लिया हैं। अब जाबे तो बनउबई जाए, तब फिर कहूँ पीहैं। हाँ अम्मा, हाँ बोलू। हे बिटिया, का कही तरह है ना, तोरे भैया का पठाई देई तो बहुत इमरजेंसी 5000 रुपया परे होती तो दई देती। का करी अम्मा, ई महीना तोहरे दमादे साड़ी पठाई दीस, देखी तो फिर संझा कहिया अपन जौन है कि केहू से मांग जांच के हम उधार व्यवहार दई था फिर। परेशान ना हा अम्मा, परेशान ना, हम द्यात तो हइये, भैया का पठाई दीस। ए बिटिया, रहे दे, परेशान ना हो। अच्छा, हम सोचे रहन कि दमादे के तनख्वाह उनख्वाह मिली होई तो अपन मिली जाई, आ जो नहीं मिली तो फिर काहे कहिया परेशानी वाली बात है, रहे दे। नाही अम्मा, तो टेंशन न ले। बड़के जेठ जी तो नहीं कमात धमात भी तो जौन है कि खेतिन बारी करत, लेकिन छोटकऊ तो कमात ही हैं कम से कम। उनके लगे होइहैं पैसा, हम मांग लियाबे। आखिर उधार व्यवहार लई तो का हुआ, द्याबे ना, लौटार द्याबे उनका। चल बिटिया, देख ले, का बताई बिटिया, तिनी का दवाई कहिया, ऑपरेशन करावे का है पथरी के, तो ओहू से हम कहा कि लाव लई लइए, और थोड़ा बहुत तोरे भैया के लगे परे हैं, कम परी हैं, डॉक्टर ज्यादा का बोले हैं, तो वही खातिर फोन करा रहे। अम्मा तो परेशान ना, भैया का पठाई दीस, हम जरूर द्याब। अबहिन देखी तो हम पता लगाई जाए, आए गए होइहैं छोटकऊ ड्यूटी पर से। ठीक है बिटिया, जस वे बताइस। का करी, पैसा का बड़ी जरूरत ही अम्मा कहिया। अब इनके लगे एको रुपया नहीं मिले, उधार व्यवहार से खर्चा पानी घर के चल रहा, तनख्वाहो नहीं मिली। छोटकऊ के पास जाई, उन्हीं के पास मिलिहै पैसा। लेकिन छोटकऊ के पास जाबे तो छोटकी होई। ना, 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 ई काम ठीक नहीं ना। उसे तो हम मांगे नहीं चाहिए था, ना तो वही के सामने मांगा चाहिए था। उ तो देवउबे न करी, होइहै तब्बो न दिए दई। हम काहे का एहसान रखी, काहे का वही के सामने मांगी? इससे अच्छा तो हम फोन करके छोटकऊ कहिए न बोलाए लई। देखी तो फोन लगाए के भला। हाँ, हेलो। हाँ भौजी, बोलो। ए छोटकऊ, तिनी का कहाँ हो? बस, बस घरहिन मा है न, बोलो भौजी, कौनो काम रहा है? ए छोटकऊ, कही तरहन बहुत इमरजेंसी 5000 रुपया पड़े होती तो दई देतू, तई फिर उधार व्यवहार फिर जैसन तनख्वाह मिली तोहरे भैया के हम दई दियाब। हाँ, तनख्वाह तो मिली रहे भौजी, देखो अच्छा भाई, फिर चलिए तू घरे लई जा तू आए। ए छोटकऊ, तुम तो जनते हो, घरे तू दई देतू आए, छोटका कहिया फिर लीला जनते हो, अबहिन हमका देखी तो खौरिया ही जाई वा। अच्छा ठीक है भौजी, रुको हम आइत है। ई बात ठीक है, कम से कम हमार कामो चली जाए, एहसानो न धरे का पारे वही का छोटकी घुघुट्टा ही कहिया, वही के तो हम सकल ही नहीं देखा चाहिए था। चलो इनसे पैसा लेके हम अपने नैहरे पठाई दिया, जैसन तनख्वाह मिली बेटौना का बाप का, जैसन हम दई दिया। भौजी, ओ भौजी। हे छोटकऊ, ले आए पैसा, टेंशन ना लिया छोटकऊ, जैसन तोहरे भैया के तनख्वाह मिली हम जल्दी से दई दियाब। अरे कौनो बात नहीं भौजी, घरहिन के बात है, कौनो हुआ कौ भाग थोड़े जात है, दई दिहो आराम से, हम कहा जरूरत ही होई। बहुत ज्यादा जरूरत है, काऊ बताई छोटकऊ, घर मा अम्मा का फोन हुआ रहा, उनका ऑपरेशन पथरी के आर तो पैसन का जरूरत ही है, तो हम कहा भैया का पठाई दिया, लई जाए आए, कहती रही अम्मा कि भैया के पठाई दई, तब हम कहा कि जौन है कि पैसा तो आए नहीं, मिले नहीं ने तोहरे दमादे के, तो हम कहा देखा छोटकऊ से पूछ के बताई थे। कौनो बात नहीं भौजी, हेल्प करे के चाहिए सबके। अच्छा चली तो भौजी, बहिनी आइन ड्यूटी पर से, खाना वाना खाए जाइत रहन। ए भैया, छोटकी से ना बताए नहीं, वही का आदत जनता ही चनचनाई वह फिर। ठीक है भौजी। चलो बैठे छोटकऊ, का जानती हुई बड़ी होई के हम उनके आगे हाथ फैलाउबै? हैं, नहीं तब। आही छोटी, उनका बोले चाहिए कि हम बोली जाए। हमार काम चलता है, काव करे का? देखी अपने भैया का फोन कर दई, कह दे भैया लई जावा है पैसा। खाना जल्दी जल्दी खाए ले तो बासन वासन मांज के फिर पहुड़ी। को आए हमरे दुआरे पर की जात है। अरे, ई तो छोटकौना आए। छोटकौना? का या भौजी? कहाँ छोटकऊ? अबे तो ड्यूटी पर से आए भैया, कहाँ मड़रियात हो? हाँ भौजी, गन ना मझली भौजी खिया, तिनिक उनका थोड़ा काम रहा। कौन काम रहा भैया छोटकऊ? अब भैया घरहिन के मनई वहू आही तो भैया काम एक दूसरे से लगता ही है। वैसे कौन काम रहा छोटकऊ? खाना वाना खाए ले, देखा खाए बैठी रहन। कौनो बात नहीं भौजी, खाए ही खातिन तो हम बोलकारा नहीं, खाए पारी रही तो हम कहा जाई चुपे निखारी जाई। हमहू जाते रहन खाए, वनाती हुई छोटका आन ड्यूटी पर से, तब मंझली भौजी के फोन आगा, कहिस मंझली भौजी के 5000 रुपया दे दिया भैया, बड़ी इमरजेंसी है। तो हम कहा ला पहले दे आई जाए तो फिर खाए बैठी। ओ, यह कही, मने बतावा भला, छोटका मंझिला के बन नहीं पटत है, आ मंझिला छोटका से कुछ मांग नहीं सकती, सिलेंडरवा तक का मांगी नहीं ने। अब बतावा भला, पैसा चुपके से नहीं से मांग लिहिन, सिलेंडर चुप्पे से मांग लिहिन। यह तो गुड न्यूज बतावे का पारी छोटका कहिया। अच्छा भैया, जाओ ड्यूटी पर से, तुमहू थके हारे होई है, जाओ, जाओ, अच्छा भैया, जाओ, हाथ गोड़ धोए, खाना खाओ जाए। हाँ भौजी, चली थे। ई देखव, इनके घर मा तो बढ़िया ड्रामा चल रहा। मने बताओ, देवरानी जेठानी ना पटत नहीं न, देवर भाभी मइहाँ काम चली रहा। खाए लई खाए के, सोए लई सोए के, सबेर होई तो यह बढ़िया गुड न्यूज छोटका का दियाब। सबेर होई गा, बहार बटोर लई चली जाई, चार ठे दाली चटनी खातिन अम्बिया तूरी लाई जाए। आज कई दिन से अम्बिया नहीं ना। रोज हमरे ई कहा थी कि तिनिक दाली मा अम्बिया डाल दीन करा, तिनिक अम्बिया डाल दीन करा, इनका अम्बिया के टिकरवा बड़ी पसंद है। ओ सैया तूरी लावा अमिया बनाई चटनी, सैया तूरी लावा अमिया बनाई चटनी हो, बनाई चटनी, सैया तूरी लावा अमिया बनाई चटनी, राजा तूरी लावा अमिया बनाई आम तूर के लइके आवा अपने पेड़े से, जौन हमरे हिस्सा मिले रहे। बहिनी, जाई त रहन दाली चटनी खातिर, नहीं रही अम्बिया कई दिन से, तो तुम्हरे भी जौन है बड़काऊ रोजे सुनावत ही, हम कहा आज जाई तूर के लै आई जाए। काव करे के जइहा बड़कई जिज्जी, लइके आवा, आम खराबे तो होइहैं, चिटकी पटकी हैं सब, हम कहा का करबे करब। थोरे के तुम अपन गलका मुरब्बा उरब्बा डारि के अपन बनाई डारो, आ दाली चटनी क होइ जइहैं, थोरी हम धइ लीना। चला बहिनी, ई तो बहुत अच्छी बात है, नहीं तो बहिन जाइत 1 घंटा तब हमका बगिया में लागे जात है। चलो चली तो बड़कई जिज्जी, जाइत कपड़ा छाँटे बम्बा पइहाँ। तो बहिनी, सिलेंडरवा मिलि गा रहा कि नहीं तुमका? छोटका खिया से लइ लीना, छोटकाऊ से, छोटका ओटका से तो हम नहीं बात करीत, छोटकाऊ से माँगि लीना रहा। चलो बहिनी, तोहार काम चले के चाही, तो अबे आवा नहीं तोहार। अब्बे कहाँ आवा बड़की जिज्जी, अब्बे तो नहीं आवा, आई तो जैसे उनका हम छोटकाऊ का बोलाए के हम दई दियाब। चली तो बड़कई जिज्जी, बियार होती, लड़िकवन का नहावे का हवे, जाई जाए कपड़ा अपड़ा फींच के फैलाई दई। हम कहा जिज्जी का अम्बिया दे आई जाए, तो अपन इनहुन के कामे आई जइहैं। बहिनी, अम्बिया तो सैगरी लग के दई गई हो, चला अबे झउआ पठवाई दियाब अम्बिया, जौन खाली कइ लई, रसोइया में कुरई लई, तो फिर झउआ दई दिया तोहार। दई दिया बड़की जिज्जी, घरहिन के बात है, कौनो कौ कहूँ भाग थ्वारे जात है, देवरानी जेठानी में इतना तो चलतई। चलो चली, खटुई अम्बिया ही पहिले धरी आई जा भीतरे, तो फिर झाड़ू बहार करी। चलो, 1 घंटा टेम बची गवा, हमहू कौनो दिन टूरबै त इनहू का दई दियाबे भाई। हो राजा टूरी लावा अमिया बनाई चटनी, सैया टूरी लावा अमिया बनाई चटनी। तनिका चटनी के करनवा झटर से आइगे बलमवा ना, हो झटर से आइगे बलमवा ना, हो झटर से आइगे बलमवा ना। तनिका चटनी के करनवा झटर से आइगे बलमवा ना। पैया तोहरे लागू लहुरा देवरवा, पैया तोहरे लागू लहुरा देवरवा। जाई के अमिया के टिकुरवा तुम तो ले आई देतू ना। तनिका चटनी के करनवा झटर से आइगे बलमवा ना। है छोटका, तुम तो हियाँ गौनई गऊ, तू गजबै होइगा तोहरे घर मा। काव गजब होइगा भगोले के महतारी, का होइगा हमरे घर मा? मने जौन है कि बेटौना के बाप तो ड्यूटी चला गवा है, बेटौना के दुआरे बैठा के आने का होई गवा है? अरे यस कौनो गजब का नहीं होई गवा। तुमका पता है तोहरे घर मा का चल रहा है? ए बहिनी भगोले का महतारी, किहानी ना बुझा, जौन बतावे का सही सही बात बताओ। ए बहिनी ए, जौन मंझिला है तोहार जेठानी, तोहका पता है कुछ? तोहरे घर के सिलेंडर उठाए के छोटकऊ दई दिहिनी, और काल 5000 रुपया दे आए। तुमसे बोली बता कही नहीं ना, जाए जाए जौन है कि तोहरे घर का सिलेंडर पैसा कौड़ी सबई दिया थी, तुमका पता है सिलेंडर कहाँ है? अरे मोरी मैया रे मैया, ये भगलवा का महतारी काऊ बताए दी, चुगली चबाई लगाए दी, कहूँ ऐसा ना हुए मारपीट होई जाए, आ दुन्हन में पटतौ नहीं दादा रे दादा, कहूँ ऐसा ना हुए लड़ाई होई जाए। अब का कहे भगोले का महतारी, मने हमरे घर का सिलेंडर उठाए के दई दिहिन छोटकऊ, मने हमरे कल्लू का बाप। हाँ, हाँ बहिनी, तोहरे कल्लू का बाप। हम जानी तुम देखे होइहो बहिनी अत्ते दिन से। बता, 2-3 रोज होई गई सिलेंडरवा दिए, तोहरे घर का नजर वजर नहीं धरतू का? अब आज काली मने संझा का यहाँ जब ड्यूटी पर से आए हैं, तो हाथ पैर धोए के खाना खाए जात रहे होइहें, तो मंझिला का फोन गवा तो पैसा 5000 रुपया दिए गए रहे। तुमका पता नहीं न का, खवौतू पियौतू बैठाए के, कहाँ आवत कहाँ जात पता नहीं करतू कुछ। हाँ, हाँ बहिनी, हाँ, खाना खाए तो जात रहे, तब फोन तो कहू का आवा, लेकिन ये नहीं हम जाना कहीं का फोन आए। फिर गए तो है दौरा, तब फिर चले आए, आ फिर ये नहीं बताइन कि हम कहाँ गए कहाँ नहीं। अब पूछबो भन तब्बो ना बताइनी। तो हम सोचा बहिनी कहूँ गए होइहें यार दोस्त के पास। जा छोटका जा, तोहार मनसवा गवा तोहरे हाथ से बेकाबू होई गवा है। बतावा भला, तोहार जेठानी मांग मांग सामान, मांग मांग पैसा चीज बत काम चलाए रही, आ तुमसे बोली नहीं रही, वही का सारा काम होई रहा। अब वही कहावत होई गे तोहरे घर में, सासू से बैर पतोहू से नाता, मने तुमसे कौनो मतलब नहीं ना, घर में वही के काम चली रहा, तोहरे घर का सामान लई जाए, लई जाए। ऐसे कैसे इनके हिम्मत ही पड़ी गई सासू से बैर पतोह से नाता करे? मने बतावा भला, हमसे बोलती नहीं, हमसे बोलन छोटी बनी जाए रही, हमरे मनसवा से चीज बत मांग मांग के काम चलाए रही, अब चीज बत तो चीज बत, पैसा कौड़ी ले पहुंची गई। ऐका कलुआ के बाप का हैजा गाड़ा का आवे दियो रात में, यहू का हम उतारी ता भूत। बतावा भला, हम भली भली पूछा कहाँ गए रहे रात में, कहाँ गए रहे, त ना बताइसी। अब बतावा भला, वही मंझिला घरे घुस घुस पैसा देखावल ना करा, जानियो। हम बताए दीने तने बहुत आए, अब तुम जानो, तोहार जेठान जाने, आ तोहार मनसवा जाने। भागा पछरा बहिनी, हम पानी भर के लइके जाई हियाँ से। ऐसे कैसे पूछी पुछावल न करबे? जब बताए हैं तो वही का जौन है, हामी कारी तो तुमका भरवाइन का पारी ना, नहीं हम मुकर जाई ना नानी। फांसी, फांसी भगोले का महतारी लइ लिए मजा, आई बहुत चुगली चबाई लगावती। चलो तो बहिनी, चलो तो वही के घरे तई पुछवा चलाई। तोहरे सामने परूप है। अरे बहिनी, हमरे सामने कउनो पैसा कौड़ी नहीं दिहिन लिहिनी। उ तो छोटकऊ बतावे लागी तो हम जाना है, न तो हम सिलेंडरे का जाना, उ तो मंझिला बताइन तो हम जाना है। हमका कउन पकड़े फायदा? अरे पकड़ो जाए अपन जेठानी का। चलो, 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 कउनो बात नहीं, तुम खड़ी रहे। जब मुकरिन तो फिर गवाह हमरे साथी। ये देखा, भला बताओ का बताओ, आजकल मेहरियन का भलाई का जमाने नहीं, कुछ बतावइन लाग का नहीं। बताओ तो बताओ, ऊपर से पूछू पछौल करवाओ चलाई। सही तो है भगोले का महतारी, कउन जरूरत रही देवरानी जेठानी के बीच में चुगली चबाई करवावे का? हम का जानी तरन की पूछी पछौल करवावे लगी, नहीं हम बतउबई ना करी तय। अबहिन हमार सास सुनी त हमार सास हमका कूटी काड़ी। चला, चला, कउन कूटी काड़ी, चला हियाँ से। का करे के जइहा, कहीं नहीं आई मंझिला आई गई, हियाँ कूटी काड़ी दियो निका, का करे के जइहा निके दुआरे? का यार, ये काहे का हमका मारत है? हैं? का कह दी ना तो वही का? का कह दी है? मने बताओ भला, हमसे मतलब नहीं रखा, सासू से बार पतोहू से नाता, छोटकाऊ से मांग मांग सामान, सिलेंडर, पैसा काम चलाए रही, हमसे बोला नहीं चाहत, हमसे बोले में हत्यारिन लाग, दुश्मनी लाग, पूरे गांव भरे में सिलेंडर मांग लाई, हैं? हमसे मांगे में दुश्मनी लगाए हैं, हमरे मनई से कैसे मांगे तोर हिम्मत पड़ गई? तो का हवा छोटकाऊ से मांग ली ना, वो घर का मालिक कमात हमार तो वैसे मांग ली तो का होई गवा? तुमसे मांगे चली हम अब? हम अपने घर की मालकिनी, हमसे काहे न मांगो? काहे हमरे मनसवा से मांगे? कसा के तोहार हिम्मत पड़ी गई? हम कहीं छोड़ दे नहीं बहिनी, हमहू पीटा बतोही का। ए बहिनी, तुमका चुगली चबाई नहीं लगावे के चाहत रही हो, भगोले के महतारी। चुपाई मारा तिनी के, बिना पैसा के मूवी देखा, मूवी। यही तनकी यही घर बर्बाद करे में लागी रहती हैं। बता, हमसे कउनो मतलब नहीं, मनसवा से हमरे मांग मांग काम चलाए रही। बची रहा दे बची, छोड़ी दे छोटकी, छोड़ी दे। अच्छा, अब तो गलती करबे भई है। यही तनकी जेठान, यही कुकुरी, जौन भड़कावा करती हमरे पंचन के मनइन का। ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही। अउ लड़े रहा बहिनी, लड़े रहा, बड़ी मौज आए रही। पहिले वही मारिन उनका, अभी मारिन उनका, अब फिर छोटका को नंबर आए गवा। देख लिहा बहिनी होरी, हमरे दुनो देवरानिन कइहाँ तनिका सबर नहीं दुई जनिन का। ना वही उनसे बोली सकती हैं, लड़ाई होई जात तब ना वही उनसे बोली सकती हैं। आ मंझिला बहिनी बहुत फायदा उठाइनी, एक दूसरे जब बोलती नहीं तो काहे उनसे मनसवन से चीज बात मांगई। अब बहिनी हाँ, अक्सर यही तना हुआ था घरन में यहाँ। मेहरिया मेहरिया न बोली है, मनसवन से काम मांग मांग चलावा करी हैं। हाँ बहिनी, तब वही में छोटका गुस्सा आई गई, का करई? छोड़ दे बहिनी, छोटकी छोड़ दे। ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही। जब ले पिया मोरा खाना मांगे, जब ले पिया मोरा खाना मांगे, बैठी के जेठनी पिया के संग खाए रही। ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही, ई घर मा जेठनी पिया का भड़काए रही। जब ले पिया मोरा सोवन का जाए, सोवन का जाए हो सोवन का जाए, बैठी के जेठनी गप्पे लड़ाए रही। ई घर मा जेठनी पिया को भड़काए रही। देखे बहिनी, वही दुई जनी तो निखर लीन बहिनी लड़ाई करत करत। हमहू पंचे बहिनी अपन अपन कपड़ा लत्ता उठाई धोई धाई निखरित जाई हियाँ से। काव करी बहिनी होरी, हम तो बहुत सोचित कि हमरे घर मा लड़ाई ना होए, अलगे उझा होइगा त बहिना लड़ाई, यक्के में रहा त बहिना लड़ाई। इनके दुई जन के चैने नहीं बिना लड़ाई करे बहिनी, खाने नहीं हजम होत। काव करी बहिनी, अब का बताई। आप लोगन कइहाँ यह वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बतावा जाए। आज वाली वीडियो में यहाँ अच्छे अच्छे भर भर के कमेंट करत जाओ आप सभी लोग। और काल वाली वीडियो जब बनउबे तो आज वाली वीडियो के जौन भैया बहिनी कमेंट करिहैं, वही में आप सभी लोगन के नाम जरूर लियत जाबे। अब बहिनी होरी, आप लोगन के जेठानी ई बित करती कि नहीं कि बहिनी होरी देवरन से चुप्पे चुप्पे से मांग मांग के काम चलावे, जौन है कि खुदे तुमसे बोले ना? आप लोग जरूर कमेंट करके बताए, बहुत घरन में जेठानी ई बित की होती हैं। तो बहिनी होरी, हमार वीडियो कैसा लगा जरूर कमेंट करके बता। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो। नए भैया बहिनी जौन जुड़त हुए, आ वीडियो का देखत देखत आप सभी लोग लाइक कर दिन करो। काल वाली वीडियो में यहाँ जौन भैया बहिनी प्यारे प्यारे कमेंट करिन है, बहुत अच्छे अच्छे कमेंट करिन है, बहुत बड़े बड़े। तो भाई आज टाइम नहीं बचा है, लेकिन काल वाली जब वीडियो बनउबे तो आज वाली वीडियो में आप सभी लोग अच्छे अच्छे कमेंट करत जाओ। और जो जो कोऊ आज वाली वीडियो में अच्छे अच्छे कमेंट करी, सारे भैया बहनिन के नाम जरूर लिए जइहैं। I promise, promise है हमार कि काल वाली वीडियो जब बनउबे तो आप सभी लोगन के नाम लेबे। तो भैया बहनी होरी, अब दिया जाए इजाजत, तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।